ए पतोहिया, पतोहिया है रे? अरे सुता है का? अरे एक लोटा पानी लावा, दूर से आवत है, थका है। इतने पियास लगे रही बाबू। अरे बचवा, थोड़ा थोड़ा सींचत है अबहीं। कहाँ हुआ दूर खड़े हो? आओ बैठा यार, आवा बचवा। नहीं बाबू, आप बड़ा हैं, हम कैसे बैठे? अरे आवा बचवा, आवा। का करत रहू बच्चा तू घर में? का करते बाबू, वही हम कहता नहीं लिपरी गोबरी कइ दी, घर ठीक लागे। छी छी, लिपरी गोबरी जिन करे करे, इतना बढ़िया नाजुक हाथ बा तोहार, तो लिपरी चोपरी लायक बाटू? अरे बाबू, अब ना करबे तो करे के? अब गोबर माई बाटी, माई मरी गई, नहीं करतीन। नाही, कुल जिन करे। अरे ना करब तो के करे बाबू, तू ही बता। अरे राय तो दू सारे भड़ुआ है, ना लायक करी, लिपी पोती ही आपन। एक लिपस्टिक मंगा लियो भाई, नाई करन बतिया कहा लिपरी गोबरी करी। अरे बचवा, जवन चाही कुल लिया के हम देबे, समझू? का देबा बाबू, तार पतोह बाटी तू देबा, बिहान के समाज जनते यहाँ लगे उल्टा सीधा बोले, हमसे थोड़ी न बर्दाश्त होई। अब बराबरी बैठी बाटी खुदे हमें असूझ लागत है। अरे असूझ का लागे बचवा, जवन तोहका चाही कुल हम लिया के देबे। हे देखा काव काव लिया आई है। अरे बाबू। ए देखत हो। अरे ले। बाबू, तो तू हमें बदे चूड़ी ले चला। है, और का? बच्चा जब तक जियब तब तक सियब हम। और का? भगवान जाने देखा। हमार बुढ़िया एकदम खुश ही रहत होए तुमसे। पता नहीं कैसे तोहरे एनहन औलाद पैदा होइ गई, कुछ ना लिया उतन। अरे का करी पतोह, बुढ़िया हमार बहुत मानत रही हमका। अब का करबा बाबू, रोए लड़किया सारे दूसरन, आज हम खून के आंसू रोवत है पतोह। लेकिन बाबू, खुनवा गिरा ना है तोहार। अरे बचवा, अरे का खुनवा गिराई दे तबे कपार फोड़ डारी। नाही, कहाँ खून के आंसू गिरत है, लेकिन देखा नहीं कबो। अच्छा, लेकिन छोड़ा बाबू, इतना निक निक चूड़िया तू कितने पाया है? ई? हाँ। ई बच्चा 200 रुपये दर्जन है। 200 रुपये दर्जन? हाँ। एक काम कर बाबू, यही मा के पाँच छह ठे हमें बदे ना और लेता आया जाना, ताकि शादी ब्याह में कबो पहिने बदे हमें कमी न होई। पाँच छह ठी का तो तू पाँच छह दर्जन लिया गया तो बेटवा लोग को हमार सुनते नहीं ना। अरे जाए सारन के। कैसे अपने घरे नैहरे से मंगाए मंगाए पहिनी थे। बताओ, सब कहे फलाने पतो, फलाने पतो, फलाने पतो के लगे कुछ नहीं है। जब तक जियत आई हम, तब तक लिया के देब तोहका हम। ठीक है बाबू। ना सारे, उन्हन के छोड़ा जाए दे। हम तो बाटी, हे देखा मोबाइल लिया है ये। अरे बाबू, कितने मिली बाबू तोहे? ये 2500 का है। अरे बाबू, ये तो नई नहीं है। अरे बच्चा, पुराने मॉडल का हम है, पुराने मॉडल का मोबाइल ये ले है। एकर ना लेबो। एकर ना चाहिए? बड़की वाली चाहे। चला ठीक बा, अब की जाब बाजारे तो बड़की लेके आओ तोहे भी दे। हाँ। जान ला बाबू, उनसे कहते रह गए, लिपस्टिक लेता, लिपस्टिक लेता, लेकिन लिया नहीं। हमार एकदम जीव जर गया। बचवा, जवन तू चाहबो कुल मिले। सही में? और का, हमरे गांव में इतना सुंदर पतोह केहू के बटबे नाहीं की, अरे। जितना सुंदर तू बाटू पतोह। का झूठे तारीफ करत है? एकदम सुपर स्टार पतोह हो तू। सही बाबू। है और का? तब एक काम करा, मोबाइलिया लेत हो, तब हम टिकटॉक बनाई, रील बनाई, इंस्टाग्राम पे बनाई। चला ठीक। निक निक बनाई थी और जल्दी वायरल हो जाती जाना। चला ठीक बा, पतोह लिया के दे देब तोहका। मोबाइलिया कौन ससुरी बहुत बड़ी चीज है। पर बाबू, सब का कहीं कहीं पतोहिए काहे कितना देत हैं। अरे कहे दे, जेका सारे कहे के बा, कहे दे। ठीक है बाबू, तो कहिए लियो बा? अरे जब शाम ले बाजारे जाबे, लिया के दे देब तोहका हम। तब मतलब राती तक हमरे लगे मोबाइल आई? हाँ, हाँ, राते तक तोहरे लगे मोबाइल आ जाए। पक्का बाबू? पक्का, पक्का। अरे है, प्रॉमिस करता है। सही में? अरे और का? और बाबू, हमके और कुछ चाहत रहा। और का चाही बचवा? हमके ना बेल्टे वाली साड़ी चाहत रहा है। बेल्टे वाली? हाँ, बेल्टे वाली साड़ी। उहो ठीक कहत हो तू, उहो लिया के दे देबे हम। बाबू, हमार पहलवा टूट गया रहा। पहलवा टूट गया रहा? हाँ। चला ठीक बा, पहलवा बनवाए देबे। पायल बनवाए, लेकिन बाबू, हम सब माई के काका, ए काका। का रे? अरे कहाँ? नमस्ते काका। नमस्ते, नमस्ते। अरे काका, यहीं से जात रहे, हाँ। देखे बैठे रहे, हम कहे चली रजकुमार मिल ले भौजी। का भौजी, ठीक बाटू? अरे भैया, बस तोहरे से एक दुआ बाटे। ये काका से मिले आए, भौजी से मिले आए? नहीं काका, वैसे चला रहे तो मोहा गिरे। हाँ? काका। ऐसे तो रोज नहीं मोहाता भैया। अब काका है तो आए तो कुछ तू रात को आई ना, आई ना। ऐसे नहीं आई। अच्छा, भड़ाम जाम से। हे बाबू, हाँ। जौन कहे ओका लेके आउबा कि हाँ, हाँ, बिल्कुल लेके आओ। ए काका। अरे? काका, ये बतावा, भौजी के ससुरा बैठा है बात अपने पतोहिया के। तू सारे आई है, ये लखाई ताकाई भी दे, बहुत बात बोलता है तू। का भाई बाबू, अरे? का कहत हैं? बाबू, का भाई? कहत हैं पतोहिया काहे बैठा है लगा? अरे हमार पतोह है। हम कहती तू इनका काहे बैठा है, इनका भेजा न अपने घरे, कौन है हमरे घरे नून तेल चलाए देंगे। अरे भौजी, हम तो सिर्फ मोहाए रहे, काका के देखे नाते चलाए। तू रहे तो मोहाए, टिक टिक कंधा दे ना वो हमरे बाबू के। अरे का? हमरे बाबू चार लड़के बाटन दे लेंगे, तू जा अपन दुआर ना पा। अरे? बात तो ये सोचत काका कितनी जल्दी जाए। थोड़ा सारे नहीं के तू हमका बहकावे आई है। देख लो बाबू, एक बात ही विश्वास किया जिन, हम तहार सबसे सुंदर और निक पतोह बाटी, कि वैसे नहीं है घरे में। हमार पतोह सुपर स्टार है। अरे काका जी के टॉप है, तो हम लागत बा। बटवाई करी तोहार का छाती फाड़। बाबू, ये हमार तारीफ का करत है? हम का करे करी? अच्छा, ते जे उठ ऐसे भाग सारे नहीं कैसे? काका, हमका लागत कोनो चक्कर बा तोहार, बेटवा बा नाई, और तू अपन एक काम करा, हमहू देखे रहे शर्मिला के, तोरे लगे बड़ा बैठ के बतियात रही, तोहार बहिनिया जवन बाटे, हम आए बाबू तो से कहते रहे चक्कर बाटे, के जाने। ए भौजी, तू बहुत चढ़ी बाटू, देखत है, खोद फाड़, खोद फाड़ लगाए नहीं, बाटू, नहीं, हाँ? तू बाप बिटिया का रिश्ता कैसे बोलत है, हाँ? और बैठी बाटू, बिटिया पतोह रिश्ता लागत है। कैसन जमाना बाटे। ए। समझा? ये देखा, पतोह हमार है, हम उनका ससुर है, हम लगे बैठी, चाहे वो भूई बैठे, चाहे हम खटिया पर, तोसी का मतलब रे? हाँ? अरे, हमहू कहा कि काका तोहार पतोह का, हमार पतोह ना, हमार तो भौजाई लागत है। का तोहार भौजाई लागत है। बड़ा सारे आई है, यह देखे कहा था हमार भौजाई लागत है। के का बतलात बाटे? ये काका, एक बात तू जानत है ना, तू हमको बहकावत, हमको कुल पता बा, बताई दे ना, रेल जेवा बुढ़ाई दे ना, कुल हो जाए तोहार बुद्धि खराब। एक काम कर, तई उठ के जे ऐसे बेइज्जती जिन करा हमार। का कहबे रे? कोनो चक्कर बा काका, अगर बताई देबा ना काका, तो तुरंत समझ लेवा जाए। अरे घोड़ा सारे, ये से पहले तू उठ के जाता। अच्छा काका, जाई हम? हाँ। का भौजी? हाँ। जाई? नहीं बैठे, तोरे बहन बुलावत है, काम हो जाए ओकरे बाद जा। अरे बाटू, तू तो बहनी के लगे का जाए, तोरे लगे ना ठीक बा? ना, बहन अच्छा, जाए, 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 हट, ऐसे भाग। पहले बहन ही रहा थी। नहीं। तब एक काम करा, जा। हाँ, जात है। हाँ, दिखाई जिन दिए। कहीं चलाई मैं ठीक बा? एक आध दाई नहीं तो का 72 दाई आई भी, अब बताई थे। निकल अपन दुआर ना पा। ऐसा से आदमी किया तू रिश्ता रखे है बाबू। अरे का बताए? कहत रहे बराबर जिन बैठा हुआ। अब उल्टा सोचत हन कि ना पूरे गांव के नहा जाबे। अरे का करी पतो, एका सारे के का जानी कैसे सूंघा सूंघा सी सार चला आए। कुकुरे तो है एकदम। कुकुरो उतना ना सूंघे जितना ई सूंघत है। कबो ई दुआरी, कबो ऊ दुआरी, बस सूंघते ही रहत है। और सूंघते ही सूंघते ओकर जिंदगियो खराब होए। और कबो सार आए ना तो मार के तोड़ देबो ओकर सारे गोड़। अब तोड़ के का करबा जब गंगा में हगी दे। हाँ, वो सही कहत हो तू। अब तो जाए कहे, "अरे ससुर और पतोह दोनों बराबरी बैठत हैं।" का करे बाबूजी न बैठे दे, चूड़ी के लालच दे के हमका ऊपर बैठा लिए ना। अरे काव करी पतोहू, लड़कियां सारे हैं ना, अब उनका कितना मना करबू, वो सारे आए के बैठी नहीं जाई हैं। एक काम करत है बाबू। हाँ, बोला। हम जाते घर में सोवे। हाँ, हाँ। और तू चला जाए हमार मोबाइल आने। हाँ पतोहू, अरे हाँ। जिला टॉप हो तू तो, तोहाई विद्या जवन कहबू तवन लिए आउब हम। अच्छा ठीक है, मोबाइल ये ले लिए। और के 3 किलो मुर्गा ले लिए। मुर्गा जरूर लिए। हाँ। ठीक बा। हम जाते हैं। जा तो पतोहू जा। ठीक है। ओ कक्का। का बचवा? तो आप बहुत चर्चा चलत है गाँव में। अरे का चर्चा चलत बचवा? अरे खर्चा करबा तब न बताई। अरे खर्चा करा हम। खूब एम्मे ओम्मे करे, एम्मे के बर्तन, ओम्मे के बर्तन। अच्छा, ओ, जौन तोहरे घरा जाई थे ना? नहीं। हैं? और कुछ है, घरे के बर्तन हो। घरे के बर्तन हो? समझ जा। अच्छा, ओ, समझ गए, समझ गए। हमरे व्यवस्था व्यवस्था करे के बताई ना, नहीं घोड़ा के सारे नहीं के व्यवस्था तोहार कइ दे है। ना, ना करबा ना। ठीक है, जाती गाँव बता दे सबकी। जा ससुर बता दिए, जा। जात है। वही सार रहा है, आए बगले बैठे, वही सार गाँव का नवाज सार। जय राम काका। जय राम, जय राम। का हो? काका, सुने तोहार गाँव में बहुत चर्चा चलत बा। कौन हम प्रधानमंत्री के इलेक्शन लड़त है, जौन हमार इतना बड़ा चर्चा भवा है? अच्छा, बेटवा भेज के मुंबई में। अच्छा, एक काम कर, दूर बैठ। अरे इसे। अरे काका, का रोबात हा? कुछ पर्सनल बात करे बदे आई है हम। काका, सेटिंग करवा दे हमरो। अरे सारे, हम भड़ुआ है का, तोहार सेटिंग कराइ देई गाँव गाँव घूम के? आय? हमहू तो होलर कराइ दे, ठीक बा? हाँ, होलर कराइ देबे तैं। पता ना तो का? हाँ? पता ना बे? का पता बा? हम्मे आयुष भैया बतायन है। का बताना है आयुष भैया? अब समझ उनके घरे घरे है उहै? है, वो बात ना, दूसर है। भुला जात हा तू काका। का दूसर है रे? भाई याद कर काका। का रे? अरे चूड़ी मजा न देगा, कंगन मजा न देगा काका। अरे गोजी मजा अब देगा, तेरा सर भी अभी फटेगा। अरे काका, ससुर नहीं के। हाँ, कहीं मार सेटिंग कराने हम बता दे। भाई जा ससुर नहीं के, मार कपार फोड़ देता है। चल साले नहीं के। एक बार ना पछताए बताया तू। जे जौन हो देख लेब हम, भाग जैसे। अरे तै रहा जे। काका। हाँ? आज हम गाँव गाँव टहरत रहे, इतना चर्चा, इतना चर्चा न, कुछ पूछा जिन काका, प्रधानमंत्री को उतना चर्चा ना जितना तोहार चर्चा। अच्छा? हाँ। आज कुल तू जान ला, लब के टॉनिक पिए थे ना, इतना प्रचार, इतना प्रचार, हम तो सुनत सुनत पगला गए। सारे तही आए हैं ना, तोरे वजह से कुल होत बा। हमरे ससुर पतोह के जिंदगी में जहर तही घोरत है। पूरा गाँव गाँव जाए के साले तही हल्ला करत है। काका, हम एको शब्द नाय कहे, केहू से नाय कहे, माई बाप कसम खात है। माई बाप कसम खाता सरऊ तू, वही दिन से तू एकदम पूरा गाँव गन्हवाइ दे है। ये काका। का रे? कहाँ बाटी भौजी मोरे? देख। भौजी का करबे तैं? अरे देखिए इतना चिकन का काका। अरे सारे नहीं के, एक बार देख के गर है, इतना बड़ा बवाल बा के देखबे का करबे तैं? अच्छा काम, भाग इससे सारे नहीं के। काका, काका, काका। तई ना, काका, काका जिन कर, तुरंत उठ के चला जाता है। काका, काका, चला जात है, लेकिन काका संभल के रहा रच की। अब तू संभल के रहा। काका है। भाग ऐसे, भाग, भाग, भाग।